काट रहन, हमार नाक कट गए। अब हम जब एक दिन बाद जाए देखे, उनका नाक ना कटे रही, नाक कटत खून आवत है। बात तो अरे सही है। हंस, नाक कटे के मतलब ई ना बटे है कि नकिए कट गया, खून गिरे का? नाही, नाक कटे के मतलब जैसे अपमान होना, बेइज्जती होना, जैसे उनके घरे में केहू गड़बड़ काम कइ दिहे, जौने की वजह से समाज में नाम खराब हुई जात है, लोग बेइज्जती कइ लागत है, वही कहत है नाक कटना। सर जी, हमरे उधरिया के एक जने रहन, कहत रहन हम चोर देखे और हमार हाथ पैर फूल गए। अरे, आज जब हम गए देखे, उनकर ना हाथे फूली रही, ना पैरे फूली रही। बेटा, हाथ पैर फूले का मतलब ई ना बाटे कि हथवा फूल जाए या पैरवा फूल जाए। अच्छा। का सुने, बताए ने, चोर देख के हाथ पैर फूल जाना मतलब घबरा जाना, जैसे डर जाए, घबरा जाए। एकर मतलब ई समझ जाता, हाथ पैर फूलना मतलब घबरा जाना, डर जाना। ई ना एक बाटे कि हथवा फूल जाए, मोट होइ जाए, बक। गुरु सर जी, हमारे एक बार स्कूली वाले सर जी कह रहे हैं कि हाथ साफ ना करे चाहे, लेकिन बिना गंदा रहत त हाथवा साफ करही पड़े ने। बात तो सही। अरे बेटा, हाथ साफ करे के मतलब जानत का होत बा? ई ना बाटे कि हाथ ऐसे धोइ ले। ई हाथ साफ करब मुहावरा हो। हाथ साफ करे के मतलब हो चोरी करना। जैसे कि चोरी कइ ले तो ओका कहते हाथ साफ करना, ई मतलब होत है। और हाथ धोला मतलब होबे करते। मुहावरा ध्यान से लगा तबही आए। अब बस कर, आज पूरा हो चुका बा, जाए दे।